जब हम तोहसे कहत रहेन कि देखा बाबू, हम बियाह न करब, हम बियाह न करब, तब त हमसे कहत रहे कि नाही भैया, कै लियो बियाह, रिश्ता बहुत बढ़िया है। और तोहरे ओन अगुआ राम जबरी हमार बियाह करवाए के जान लिहा, तू दुन्हौ लोग मिल के हमरे गटई में डेंगना डाल दिहा, डेंगना। पेड़े में एतना नेबुआ लदा बाटइ, लेकिन मजाल नाही है कि खाना खात दइया पे एक्कौ नेबुआ मिल जाए। अरे का भे बाबू, अरे काहे सुबेरे सुबेरे एतना बरबरात हो? अरे का बताई, देखत बाटू पेड़े में एतना नेबुआ फरा है, लेकिन खाना खात दइया पे एक्कौ नेबुए नाही मिलत। अरे बाबू छोड़ा, का करबा, तोहार पतोहिया जौन बाटे बहुत कामचोर बाटे, ओके हिम्मत नाही पड़त कि आके बाहर से एक नेबुआ तोड़ ले। तोहे खाए पिए के मन रहवा करे तो आके अपन पीछे आराम से तोड़ लेवा करे। सही कहत बाटू, अब हम इहे करबे करब। हम ई कहत रहे बाबू, जैसे ये रक्षाबंधन के हम 3-4 दिन पहिले से आए बाटी, अब रक्षाबंधनो बीत गवा बाटे, हमके ये आए हुए लगभग एक आध हफ्ता होइ गवा। अब सोचत बाटी हम चली जाई अपने घरे। अरे बिटिया, अभीने का जाबू? आए बाटू त कम से कम पनरहियन रहि ला, तब जाऊ आराम से। अरे नाही बाबू, देखा बात कुछ ऐसन बाटे, धान उन लगा बाटे, धान के खेते ओते में बहुत घास जामी गवा बाटे, धनवा उनवा निराग बाटे। हमरे जौन एक जने बाटे न, उन खेते कियारी वाला कुछ काम करते नाय, खेते गिरस्ती वाला काम हमहिन के सब देखे के पड़त है। यही के मारे सोचत बाटी चली जाई, का करे, धान उन लगा बाटे, घास उस मजे के बाढ़ गवा बाटे, उहू का सेवा करे चाहे, तबे तो बड़ा होए। अच्छा चला ठीक बाटे, जब एतना कहत बाटू तो चली जा। अरे बिट्टी, हम ई कहत रहे कि दुल्हनिया तोके कुछ साड़ी वाड़ी देहस कि ना राखी बनौनी? अरे नाही बाबू, अबे त ना दिहिन हमका। रुका, ओसे कहे के पड़बे करे, नाहीं त हम जानत बाटी न, वैसन मेहरारू बाटे, बिना कहे देबो न करे। दुलहिन, अरे ए दुलहिन, अरे सुन नाही पावत हो का हमार अवजिया? काने में डाले होबू ठेठी, त सुनबू कहाँ से? दुलहिन, अरे ए दुलहिन। हमका लागत है बाबू घरे में बैठ के केहू से बतियात होए, दिन भर फोनवा से त बतियात रहत है, जब फोने से खाली पाए तब तो तोहार आवाज सुने उ। अरे का भा बाबू, अरे काहे सुबेरहा सुबेरहा एतना तेज तेज चिल्लात हो? बतावा, हम कब्बे से चिल्लात रहेन दुलहिन दुलहिन। अरे तू का करत रहू भैया, जौन तू हमार आवाजिया नाही सुन पावत रहू? अरे घरे में कुछ काम रहा, हम काम करत रहेन, बैठी ना रहेन कि तोहार आवाजिया हम सुन लेब। हम ई कहत रहेन कि जैसे बिट्टी जाए आज अपने घरे, जौन सर सामान ले देइ वाला होए, साड़ी वाड़ी अपन ले देइ ले। इही के मारे एतना तेज तेज चिल्लात रहे। अरे हम सोचे कि लागत है कोनो बात बात होई गवा का। जात बाटी, दे देब उनका। जय बार आवत हिन, एकदम से उबिवाए लेथिन हमका। पूरा के पूरा सामान हम रखे रही त हमरे नैहरे के पूरा के पूरा उठाए ले जाथिन। ई बार हम उनकरे पसंद के नाही, अपने पसंद के देब। चाहे लें और चाहे भाड़ में जाएं। हला देख ले, सड़िया जवन बाटे यही बाटे, जवन तोहे पसंद आवे तवन ले ले। अरे भौजी, पहिले से खरीद के लियाए रहू का सड़िया? हाँ, पहिले से खरीदे रहन। वैसे तो हमका ये ललकी वाला साड़ी बहुत बढ़िया लागत है। एक ठे हम बात कही तोसे। अरे कवन बात है, कहा। सड़िया हमके एको पसंद नाही है। अब देखा भाई, हमरे पास जवन साड़ी रहन, तुहरे लगे लिया के हम रख देहन। ई बार इतना ज्यादा बारिश पड़त है, बारिश के वजह से ई बार तोहरे भैया के काम धंधा ज्यादा चला नाय। हर बार तोहई हम महंगी महंगी साड़ी देत रहन, इही बार खाली तनी के 19 देहन है, हर बार तोहई हम 20 देत रहन। इतना कुल सामान खरीदत रहत तू तब नाही, साल भर में तोहे दू ठे साड़ी का दे के पड़ जात है, ओहू में तोहार फाटे लागत है। अरे देइत तौ तोहे, का देइत नाई, अब तू हमार लेके चलबू? अरे काहे न लेके चलब, काहे न लेके चलब? अपने नैहर से तो बहुत नीक नीक धोती लियावत हो और हमके देत बाटू छटा मटा माल। अरे हम लेके आइत है, चार भाई के बीच में हम अकेल बाटी, हमके ले दे वाले बाटन तब हम लेके आइत है। इतना बढ़िया बढ़िया साड़ी रखे बाटू घरे में गाज के, ए नाई कहत बाटू दू चार ठे हमका दे दी, छटी छटी माल लिया के हमका देत बाटेन। हमरे नैहरे के सामाने के ऊपर बहुत तोहार नजर गड़त है। अब तोहरे तो एक भाई अकेल बाटे, कितना कमाई कमाई दे तोहे, और हम चार जने के बीच में अकेल बाटी, यही के मारे हम पाइत है, समझू? हाँ हाँ, हमहू जानित है, लेकिन हमका ई तोहार साड़ी पसंद नाही है। जौन तू नैहरे से अपने पाए बाटू, उहे साड़ी हम लेब। नैहरे के साड़ी तो हम देब न, चाहे जौन होई जाए। हमरे नैहरे के साड़ी तोहरे आँखी में चढ़ी गई बाटी और कुछ नाई। देखा, जब लड़ाई पीट करे के रहवा करे तो हमरे घरे जिन आवा करे। तू जय बार आवत हो तय बार हमरे घरे में झगड़ा लड़वाई लड़वाई जात हो। अरे का भई दुलहिन, अरे काहे सुबेरहा सुबेरहा भाई तू लोग इतना किचाहिन फाने आहत गऊ? अरे का किचाहिन फाने ही बाऊ, अरे देखत बाटा इनके इतना हम धोती दिखावत है, इनके तो एको धोती ही पसंद नाही आवत है। अरे देखत बाटा बाबू, ऐसन ऐसन साड़ी देहे बाटिन, तनिको नीक लगते नाही है। अरे त हम कहत बाटी, जौन घर में रखे बाटू अपने नैहरवा से पाए रहू, वही वाला लिया के दे दे। अरे घर में और नाय बाटे बाबू। अरे जानत बाट अब की बार कमाई धमाई ज्यादा भवा नाय, ये दो चार छह ठो नहीं खरीद के लियाए रहन, वही इनका हम देत रहन तो वहू में नौटंकी मारत बाटिन। अरे बाबू, घर में अपने नैहरे से तीन चार ठे साड़ी पाए बाटिन बढ़िया बढ़िया, उ वाला रखे बाटिन। अरे तू हमरे नैहर के साड़ी के ऊपर काहे चढ़त बाटू भाई? हमार भाई बाप देहे बाटेन, उहो चली तोहका हम दे दी? जब तोहार भाई बाप दे सकत हन, तो हमार भाई बाप ना दे सकतेन, बोलत बाटू तू? अरे त हम कहत बाटी, जब बिट्टी के ई वाला साड़ी पसंद नाही आवत है, जौन कहत बाटी उहे लिया के दे दे। आखिर घर में गाजे त बाटू कुल साड़ी साड़ी। देखा बाबू, हम सौ में सीधी बात करत हैं, जौन हम घरे में रखे बाटी, उ त हम देब न। कब्बे से कचर कचर लगाया हत गऊ, तोहे कहत बाटी दे दे त दे ना पावत बाटू तू, मरत कटत जाई ही। हमहिन के बोला तू, अपने बेटिया के तो बोला नाही पउबे। बेटिया के देखत देखत तहरो बोलिया बहुत ज्यादा निकले लाग। हे देखा भाई, तोहार हम धोतिये न लेब, हम बिना धोती के चली जाबे चले। हाँ हाँ, राहे द, राहे द, तोहे के देते बाटे। अब सास पतोह में झगड़ा लड़वाई के खुश होइ जाऊ ना, होइ जाऊ तोहरे जियरा के तसल्ली। अरे काऊ हम झगड़ा लड़वाई देहे? अगर हमहू ई साड़ी अपने घरे लई जाइत, हमार सास देखत, कहत कि या देखा, जौन साड़ी लियाए बाटेन, न देखे लाए न ताके लाए, और जइहें अपने नैहरे तो जलेबी लई जइहें, समोसा लई जइहें, दुनिया भर के खाए पिए वाला सामान लई जइहें, और इनका तो कोनो इज्जते नाही होत, छटी छटी माल लियावत है। जैसे तू बाटू वैसे तोहार बूढ़ा बाटेन, जब तोहे ना पसंद आवत है तो जिन ला, हम लेके जात बाटी आपन। अरे खाई लेवा करा महाराज का देते कि तनिक तोहर थरिया ओरिया लेके आरती उतारे के पड़े, तब खाबा तू। मारे आहे एकदम से जीव बीवा के हमार रख देहे बाटे। अरे ये बनवारी, सुन पहिले। अरे का भे बाबू? अरे अपने मेहरारू के समझाई ले, हमरे कपारे पे चढ़ी है, हमरे कपारे पे। अरे राजू, तुहू जौन जौन बात करत हो यार, अरे अगर वो तोहरे कपारे पे चढ़ जात, तू बचता कि निपुर जात? फालतू हमसे बतकही करे न, हम बताई देत बाटी। अरे काऊ हम न करे, पहिले तू हमार बात सुना। जब हम तोहसे कहत रहन कि देखा बाबू हम बियाह न करब, हम बियाह न करब, तब त हमसे कहत रहे कि नाही भैया कै लो बियाह, रिश्ता बहुत बढ़िया है। और तोहरे ओन अगुआ राम जबरी हमार बियाह करवाए के जान लिहा तू दुन्हौ लोग मिल के हमरे गटई में डेंगना डाल दिहा, डेंगना। अच्छा, बहुत सही कहत हो, हम डेंगना डाल दिहन। अरे हाँ तब का, जब जबरी हमार तू लोग शादी कराए दिहे, तब ओका तू झेलबा कि हम झेलब? अगर हमार कायदे से बियाह शादी करवाए होता ठीक ठाक घरे, तब जौन हम ई भैंस खियावत बाटी न, हम न खियाइत, ओनहे ना कि खियौतिन चलौतिन। आज हमके ई दिन न देखे के पड़त। बढ़ाई के जान ला हम नाही, बढ़ाई के तू रखे बाटे। हम बढ़ाई के रखे बाटी ससुर के नाती? जब लड़किया के घर है देखे, जब तोहसे ओकर बपवा कहत रहा कि भैया हमार बिटिया बहुत सीधी बाटे, हम तोहसे कहे, हम कहे देखा बाबू, एके कोनो ऐसन बात बोला ताकि ई लड़किया के बुरा लागे, तब देखा ई जवाब देत है कि नाही। तब त हमसे कहत बाटा, अरे नाही, ऐसन थोड़ी नाही होत, अरे ई त बाहर से देखे में एकदम सीधा लागत है। ला अब भोगा तू। अभी सब बात छोड़ा, हमका ई बताओ कि बतिया का है, काहे सुबेरहे सुबेरहे इतना छनछनात हो? अरे हम ई कहत रहन कि बिट्टी जात है आज अपने घरे। अरे का भाई, उनका छोड़े ओड़े का है क्या? अरे छोड़े के हम नाही कहत है तुम्हें। अरे हम ई कहत बाटी, अब उ जात रही अपने घरे त तोहरे दुल्हनिया साड़ी वाड़ी लियाएस। अब बिट्टी के उ सब साड़ी पसंद नाही है, ओका पसंद है उनकरे नैहरे वाली साड़ी, और उन देत नाही अहिन। अरे तब तुहू जौन जौन बात करत है, अरे अब एम्मा दीदियो के त गलती है। अरे का उनकर गलती है? अरे जब केहू केहू के नैहरे का सामान मांगे, उ दे? कभू नाही दे। अरे त भैया देखा, पद में और कुपद में ई सब नाही देखा जात। चला ठीक बाटे, जब इतना कहत बाटा तो जाके भैया हमहू कोशिश कई लेत बाटी, जात बाटी कहब दे के, अब न दे तो मार के चाहे न मुँह थोड़ी नाही करब। तनी से उनका समझाऊ दिहे, बात उनकर अब कुछ ज्यादा बढ़ जात है। अरे ते अब समझाए हम का देबे यार बाबू, फिर तू वही बात करे। अरे त यार तोहार मेहरारू है, तू नाही समझौबा त का हम समझाउब? बियाह करत दइया तो केहू नाही पूछत रहा कि कराए देते तोहार शादी, समझाए पउबा कि नाही। अब कहत बाटा कि जाए के समझाए दे। मारे हाथ गए एकदम से हमार जीव कचवाए के रख देहे बाटा और कुछ नाही। मारे बाटिन एकदम से हमार जीव उबिवाए के रख देहे बाटिन और कुछ नाही। इहे सहूर बाटे उनकर। अहीं कहीं भौजी हमरे घरे बहुत झगड़ा होत बाटे, आपन सहूर पाती न देखिहैं। ई काव मंतर तू जपत हू सुबेरहै सुबेरहै? का करे तू आए बाटा, ई बतावा हमका। हमका तू ई बतावा, जब हमार बहिन तोहसे धोती मांगत है जवन, का करे तू दुनिया भर के इधर उधर नखरा करत हू? देखा, ज्यादा हमरे ऊपर चिल्लाया ना, हम बताइ देत बाटी। हमरे नैहरे का चीज है, और जौन हमरे नैहरे के चीज है, ओका हम देब ना, एका जान लिहा तू। अरे, तोहरे नैहरे के चीज है, तो हमरे ससुरारी के चीज है, ई बात मत भूलू तू। अरे, हम कहत बाटी, तोहरे धोतिया में सोना चांदी हीरा जड़ा बाटे का, जौन तू ओका सी के रखबू? अरे, हमरे धोतिया में ना धागा के कड़ाही चला बाटे, यही के मारे हम देके देत ही। अगर जान ले कि हीरा सोना चांदी जड़ा होत ना, ओका हम तब देखाऊ ना देई। अच्छा, देखा, ज्यादा हमसे बहस मत लड़ावा, हम कहत ही धोती उनके दइ दे। धोती त हम ना देब, जौन करे चाहा तौन कइ ले। अरे, कैसे न देबू यार तू? देखत बाटू, ये बाबू हमरे ऊपर चिल्लात बाटे कि तू अपने सर पे चढ़ाइ के रख देहे बाटा ओका। अरे हाँ, हाँ, अपने ओका उन सर पे चढ़ाइ के ना रखे बाटे न। ई बुढ़वा हमरे आँखी में बहुत तेज खटकत है, हमरे इतना तेज गुस्सा लागत है कि पता नहीं काउ कइ डाली एका हम। अरे ये मोटका, अरे तनी के सभ्यता से बोला बात। अरे काउ हम सभ्यता से बोली, तू दुन्हो लोग मिल के हमरे कपार खात जा। केहू अपने नैहरे के चीज केहू के देत है का? ओन they देथिन का? चला ठीक बाटे, ना देत बाटू तो कोनो बात नाही। हमरे शादी बियाह में जौन हमका मिला रहा, ओही में से एक आध के सामान बाटे, चलत बाटी हम उहे उठा के दे देबो के। अरे कैसे दे देबा? चला हमहू देखत बाटी, देखब कैसे दे देबा। हमार भाई बाप देहे बाटेन, ऐसे तो उठा के दे देबा? ऐसे इतना उबिवाए है तू लोग ना, हमार एकदम जीव कचाई गवा है जीव। ऐसे करत रहबा हमरे संग, एक दिन देख ले, हम ई घर दुआर छोड़ के चली जाब। हे ऊपर वाले, पता ना ऐसन दिन कहिया आई। का कहत बाटा? अरे कुछ नहीं कहत है, अरे हम ये कहत है कि उनका सड़िया दे दे चल के। चला ठीक बाटे, इतना कहत है तो जाके हम दे देत बाटी, लेकिन एक बात हमार ख्याल करा, आज के बाद हमरे और उनकरे बीच में बोल चाल न रही। बड़ी ताव वाली भई बाटू। अरे हम कहत बाटी एक साड़ी दे देबू, कुछ तोहर ना होइ जाए।